भैया सबके नमस्ते। भैया आप सब ये जान लिया, हमका कामयाब न करबा। अरे भैया देख लिया करा वीडियो ना, काहे ना देखत जाता वीडियो? इतना मेहनत करत है, कहाँ कहाँ जाए के वीडियो बनाइत है, कहूँ खेते मा, कहूँ ताले मा, लेकिन आप सबही हमें ना लागत बा कामयाब ना करबा। अरे भैया, गरीबे के वीडियो देख लेके चाही। काव करी भैया, जैसे मान लिया ना अच्छी बनाए पाई, बेकारे बनाई थी, लेकिन कुछ अब आप सबही हौसला दिया। हमहू सोची कि हाँ सब देखत है, तब्बो ये जान लिया कि हमें हौसला हुए कि हाँ हमार वीडियो देखत है सबही। इतने ठंडी में वीडियो बनाए बनाए ये जान लिया कि डालन। शायद भैया परेशान रहित, काव करे, जैसे मान लिया दुनिया के बवाल रहत भैया तो काव करे, लेकिन ये जान लिया कि तब वही समय निकाल के बनाए ली थी। अब कहूँ जाए ना पाई थे वीडियो वीडियो बनाए। हमरे देवर एक जने बहुत तबीयत खराब बाटे और उन्हें टेंशन में कहूँ जाए वाए ना मिलत बा, घरे ही रहत है। लेकिन तब्बो देख लिया करा भैया, चाहे बेकारिन रहा करे, लाइक, सब्सक्राइब, कमेंट, शेयर सब कइ दिया करा। और आप सबही तो एकदम हमार हौसलवे तोड़ दियत है। और कम से कम नात रिश्तेदार नाय भैया देखते, घर के मनई नाय देखते, आप सबही तो देख ही लिया करा। हम बहुत मेहनत करत है, देख लिया करा भैया। सबसे बहुत उम्मीद रखत है कि आप सबही जरूर हमें कामयाब करिहैं। और अब भैया काव करी?